हरामी है दोनों परानी। यार, जो दिखात है ना भाई पूरा। हाँ। स्टार्ट। बिलहन दा, का करत हो बैठा? बैठा रहे ना, अब का करी, का हो? हलो, हंसुआ पकड़ो। पूरे इलाका के गोहूँ कट गए। हाँ। और एक पानी तो खाई गवा। हाँ, वो तो और अब की अगर कहूँ भीज गए, तो जान लियो ठीक नाहीं ठहरी। और दुलहिन का अपने बुलाए लियो, और तुहूँ दोनों जने खेते में आओ, पकड़ो। चलो ठीक है, कट जाई, कौन दिक्कत? हाँ, हम खेते में चली तो बैठी थे, हाली आयो। हाँ, दिन भर ससुर ही मुहारे बैठा बगुलवन घर, तकिहैं ही वर मुड़ी उठाए कर। हमें तो नाहीं बोले। कहाँ रहे रे? फिर से, फिर से, हमें नाहीं बोले का तू। ठीक है। इनके मेहरारू बोलबो ना। अबहीं आओ, इसे कह दियो। बिलहन दास, का करत हो बैठा? यहीं बैठा रहन बप्पा, और का हाल? हरामी ही रे। हाँ, हाँ। हम चलित है, आओ नहीं तो फिर जानी जाबो। जाओ, जाओ, हम हाँ, तो आओ। चला यार, घाम लागत है बहुत बुरा यार। बप्पा हो, हाँ? अबे बिलहन दसवा दिखाए नाहीं परा। काटो तू अपन गोहूँ। अब फूंक दे तेरे जैसार गोहूँ। एक बार फिर से, फिर से। कौन? ये कहाँ पर फूंक दे गोहूँ? हम ऐसे रिसिया के चली, हम भाग जाई। हाँ, हाँ। यदि फूंक दे गोहूँ, सारे काटें चाहे ना काटें। जाई माचिस ले आई। जाई माचिस ले आई, फूंक दे गोहूँ धान, हरामी सारे खइहैं भीख मांग के। तू ही कहे हो पनिया मिला ले आवा, हाँ? कुछ पहले बतवा। हाँ, पहले बतवावा जी बुराई। बप्पा हो। हाँ? चल बताइए। हरामिन। हाँ। कछवा कौन सा आवत है खेतवा आके, अपने खेतवा में की हो? बनरवा हुए छितरावत है और क्या आई? आदमी आई है के इतना सत्यार है। हमरे बप्पा के मर दे रे, हरामिन। हाँ, और मर तो मार दे, बता दे, काटो। देखा, अब हम ना आए रहा, जहर बाहु खा ले, मर जा, हम बतवा मार नाई साहब हो। हाँ, लाड़े में रहे बवाल। फिर से बोलो। अब हम ना आए रहा। चलो बोलो। हाँ। चलो। अब हम ना आए रहा। हमहू ना काटा, हमरो गर्ज ना है, चलो। चलो, स्टार्ट। का? चलो। यह का करत ही बैठ के रे? ई छहात है। कहूँ का? कुकुर घतन। बस हरामी नहीं। चलो। आओ तो करियर दबाओ भैया। अरे दबाई तो है बप्पा, कितना कस के दबाई। चला तो ये पानी पीता हूँ। चलो। दिमाग खराब कर दिस कि नाहीं? रुका रहो, चलित है, बताइत है। बोलो, चलो। तोहे गोहराओ बप्पा, हम ना गोहराई। कहाँ ही? पता नहीं कहाँ गई रे कुकुरनिया? हाँ? हे हरमिया, इज्जत से बोला कर। इज्जत से बोली थे, ते हमारे लड़का फोन लगाई, काहे ना पानी लेके आए रे? काहे लेके? तो लोग अब काहे गरिया हो करे? गरियाई तो। मारब थपरा निकल आई। ज्यादा दिमाग ना खराब करो। ए, कितना तेरे पास दिमाग है रे? अबे हिसाब से बतवा कर ना, कल पक्का मारब ना, अनहराई जाबो तुरंत है। हरामी कहूँ बच्चा के नहीं कहाँ बैठी रही। हमरे घर में फाट परी। अरे हम देखे के ना बहुत उतार देखा रही भाई, ना, नाई करी तब अरे तो हमहू तो कहना म्याऊं म्याऊं बोलत है। हाँ। तो क्या लगता? जान पर रहा बोला ही कि नाई जानत है हुआ। पहले पनिया काहे लेके रखे तुम रे? नहीं लाइबे। हरामी तो घर बैठ के भूखा बैठे रही। हराम मेरे ने धर के तू के जान लियो। हमें दे दे बेटा। हाँ, तो कोई हिम्मत मार के दिखा, तो दादा दूध पिया इनको देखा था। हे भगवान। मार। मार अब बदिया के बजे उ जूता मारी ना, अब क्या अनहराई जाबो नहीं तो तुरंत। बोला ना कर। काहे ना बोली रे? काहे ते बोला थी? हरामी नहीं के। पर जा जो के लड़ बहरो मेहरारू, हमरे छोटकन मेहरारू होते ना। तू बोला तो का लड़ा तोहरे सबो, हम ना जान पाई। का मरा था, का लड़ा था? ये बता। दादा की इज्जत उतार ली, सार तनी भर ना पानी राखी। का भवा? का भवा? हाँ। खेत में पियासा रहे, हाँ। गेहूं काटा जा रहा, कटाई सूखा जा रहा। हम कहन ते फोन लगाए थे, "भैया पानी ले आवे।" पानी, और पानी जब मांगी तब जवन मेर गारी गुप्तारी काला पीला कहीं मार दे, तब टूट जाए बुढ़ो। हाँ। हाँ। खत्म हरामी। काला पीला करी सी रे। काहे कहे बप्पा कहे ते मेरा चकंचा? वो तो गरियाइन रहा। वो कहाँ गरियाइन है? पहले ही गरियाई सी। हमरे बप्पा मैं गरियावत तो हम नहीं गरियाई। हमरे मोबाइल में रिकॉर्डिंग है। दो ही लड़के हैं, आज तक कौनो उल्टा लफ्ज नहीं बोले। हम बोलब। हाँ। देखो, देखो, कहती बोला। दादा गाड़ो के जानी कहाँ बैठी रही, तू हरामी। चप्पल मारा, बस सुधर जा, बोलबो, बोलबो। हम गए ना, हम मजूर ही है, लेकिन अब मजूर नाई कटिहैं। हाँ। अब गोहूँ कटिहैं तो ये कटिहैं, चाहे जवन हो जाए। हाँ, नहीं काटे, ये सजा दियो इन्हें। तू कैसे न कटबो, कैसे न कटबो, कैसे न कटबो? हरमिया काहे मारा थी? देखो तो हमहू हरामी कहा। अरे वो बहुत बदचलन ही भाई। अरे और चढ़ाओ मोड़े भैया, और चढ़ाओ। फिर से करो। दिल लगनी हंस काहे देती भाई, तो हमको आओ, आओ, तू ही गोहराओ बप्पा, हम ना गोहराओ। कुकरिनिया मारी सब मारी। इतना हिम्मत तो कर करे। चलो। एक मिनट रुको, मतलब ई कही के लगाई कि तुरंत कनो एक लगा लगाई? चलो। हेलो, आओ। चलो। रेडी। आइस खाए ना आए बैठो ना, बुलाओ का कहाँ ही? मार दी नहीं लोग हम। मार दी नहीं हमारी लोग। क्या मारा? मैं अगवा चली गए। चलो, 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 कहाँ वैसे लिहा रहो, चलो। कहा नहीं लोग मारी। पहले लोग मारी ना मिलकर। कहूँ हुआ है कि नेपाल से लेकर आए? अरे, अरे, चक्कर अपने बिटिया पूछा चढ़ा का भया, का ना, ना? चुप रहा यार, ऐसे दिन क्या नेपाल से लेकर आ रहे, कई बार। क्या ऐसा है? हम यार। बस, ऐसे कहो, वही कहा नेपाल। नेपाल। वो ना, फिर वो ना। चला, बतिया पर कह दे रहा ढंग से ना, वो फिर ना ही ताल। अरे, नेपाल से लेके आए, बताओ। ज्यादा लबर लबर करो ना, नेपाल से लाए रहे हुआ। हाँ, तब पे वैसे काबिल ही। तोहार दीदी काबिल ही, उन्हों काबिल ही, तोहार बहनी हो। इनका सरकार सरपंच लाए करे। संभालो, सबका घर ना ही संभालते हो आप। चुप हरामी साले भड़ुआ। चुप। हे, हे साले, सुनो बताई। बात सुन। अब अरे क्या कर रहा है तैला के? वही कही, सुनो बताई। पूरा ही वो सही है। हाँ, वो सही है। रुको, रुको। चलिए। चलो, चलो। अब अरे तेरा मिला दो। ये मैं कह रहा, सुनो बताई। चलो सीरियस हो। चलो। सुनो बताई। ये अब सारे स्प्लेंडर दीस, अब वो सुनो, EMI पे यहाँ लिहित। हाँ। किस्त हमें भरे पड़ा। से कौन मतलब है? हाँ, तो हमें इसको फायदा रहा, सारे लिहे रे। अरे, वो स्प्लेंडर ले ली। क्या है यार, ऐसा लगे? चलो। उनके मुँह ही उतारता जब पता है। नहीं, भुस से मारा थी। कहाँ भुस से मार? नहीं, वो हाथ तो, वो हम कह दे। वैसे है ही है। तो का कह रहा जोकर? कुछ तो कह। अरे, हम कह रहे किस्त हमें भरे पड़ा। तो तू का वैसे कहा? तो कह दे भी हाँ, कुछ कह, तब का करे दिहो रहा का? हाँ, तब का करे दिहो रहा? हाँ, चलो, ये का करे? वो ना ले लिया? चलो। तब का करे दिहो रहा, वो ना ले लिया? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। नाही ले जाई था बतिया करावे ना, लेकिन हमार भैया थोड़े बहिर है ना, तो उनसे सुतारे से हम करे रहन यार, के वजह तो हरावे ना वैसी का। हे ससुर रे, फोन आवत है हमरे। हेलो, नमस्ते। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। दहेज वहेज के बात करे के रहा? नाय, नाय। भैया से बतवाबो। ठीक है, ठीक है, ना ले जाइत है भैया के लगा, लेकिन वो थोड़े बहिर है, देखे हिसाब से बतवायो। हाँ, ठीक है, बर रहा है जो, आओ भाई। ए भैया। अरे भाई सार, हम ना खाना वाना खा पाए। अरे फोन आए है, फोन, बतवाए लियो ससुररिया से। हाँ, लियो। हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्ते। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है भैया। अरे यार, सार सेवा काम करत है, कुछ करत है, पढ़े लिखे कतना? अरे भैया, हम परेशान हन बाबू, तू चाहे जे होबो, एक ठो हमरे भाई है ना, दिन भर साला बियर पियत है, का करी, जिंदगी नारूम किया है। पियत है? हाँ भैया, बियर पियत है, और देसिया मारत है साला। देसिया मारत है? हाँ। गांजा वांजा तो नहीं पियत है? नाय, नाय, नाय भैया, वो देसी पियत है बाबू ना, समझाइत है, नाय मानत। लंड पर आज तू और तार भाई नाड़े उड़ा दिता। जय राम बाबू। हेलो। लेव भैया बतवानन। अब झाड़ सुलगा तोरे ऊपर सदिया वाले रहे। के? सदिया वाले हमार ससुरारिक रहा। सदिया वाले रहे? हाँ। तब सार काहे नाई बताए, रणुए रहबो सार, हम्मे का पता, हम कुल कह दिहन। चालू जाई थे करे। हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ए भैया, अरे ए। सार भाई, हम नाई खाब, जाओ। फोन आहे, फोन। ससुररिया से हमरे। अच्छा, अच्छा, मामा हुआ है? ससुररिया से। हाँ। हेलो। हेलो। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया? अरे भैया, वो नाई छोड़े से भाई, साला पीता है। अरे यार, तोहार लड़कवा शादी पूछित है। आय? तोहरे लड़को के शादी पूछित है, कितना धन वन है, खेत वत है कि ना है? भैया का करी, धन तो बहुत लिखायन, 2 बीघा साला लिखाए रहन, बेच के पी गवा साला। पी गवा? हाँ, बेच दे साला, गांजा पिए, भांग पिए, नाई छोड़त बाबू, कौनो दर दवाई हुआ तो बताई देते हो। लौड़ा है का? नाही भैया, जैसे कौनो दर दवाई हुआ तो बताई देते हो। अरे पढ़े लिखे है कुछ कि वो ना पढ़े? दिन भर साला लौंडियाबाजी करत है बाबू ना। हुआँ लखनऊ लिखाई दिया ना एक चक्कर, तो हुआँ भाग आए रहा रोइ गाय। सार तू हरामी हो सार बेहो, रख सारे फोन। आज के बाद अब कब्बो ना लाइब सारे तोरे की। जय राम भैया, ठीक है, ठीक है। हाँ। कट के फोनवा, हाँ, हाँ। ये हमरे हंसी हाँ। कट के फोनवा। नाई बाबू ना, तो कौनो और ना टेंशन है, यही के टेंशन हमें खाए जात है। कट गए। याद आय। देखे हम काहे छोरत काहे सारे बस बात है तब? ससुररिया से फोन, हमरे बिहावा लौड़े मिला दियो तू। का? बिहावा हमार करबे रहे। अच्छा, तब सार पहिले काहे नाहीं बता रहा रणुआ सार? अब हमार गलती है? हम जौन जाना रहन, जौन बतायन। मैं साले तुम्हें जहाँ डाल तोहरे मार सार डालब। जीव हमार कच्चा किया तो भूजा रहा तो सार लुअक। ये सारे बहिर है, सारे घर भर हम नाहीं कौनो बात सुनत है हमार। जीव कच्चा किहा रहत है सारे हरामी। घर भर सारे बहिर है, दवाई कराओ, कराओ, सारेन के हम पगलान जाइत है, लेकिन सारे आज तक कौनो बात नाहीं सुनत है। अरे नाही यार, तोहरे का प्रधान ठीक है, हमरे का। ये बताओ गोबरे, सुबेरवे से हम तुहें गल्ली गल्ली हेरित है, कहाँ तू रहत हौ? का भवा? चलो, चली, थोड़े काम है। कहाँ चली लौड़ा चली? हुआँ हमार कॉलोनी नाहीं पास कराओ तो कब से कही थे? साले तुहें लड़चट्टा प्रधान दिखाई परी थे, तोहरे पीछे पीछे हम घूमी। का भे, काम बताओ। काम बताओ? हाँ। तोहरे सार कॉलोनिया पास होइगा, लिस्टियम नौवा आइगा, वही के दस्तखत करे के रहा, लेकिन अब कॉलोनी नाहीं, लैंड तहार पास कराई दिया अब साले। सही है। अरे ना प्रधान बाबू, बहुत बड़ा गलती होइगा। चली, कहाँ चले का? दो ही चक्कर इनके। अच्छा, चलो फिर चलो, हाँ, ठीक है, फिर से ऐसे करो। लड़वा चले के कहूँ साले, तू गन्ना में चलबो तो अब ना तहार हम पास करे हरामी साले नहीं के, इनके सबके पीछे पीछे हम दौरी। और देखो नेक्सा कौन मेर चोदत है सार लोग।